हे कलुआ के बाप, यही गर्मिया में कलुआ के छुट्टी हो जाता तो हमहू के लिया चलते। का कहा तो हियाँ दिल्ली में ले जाए के? हियाँ इतनी गर्मी पड़ता है, हियाँ देखो तपत है। गर्मी में इनका हियाँ ले जाएंगे। अम्मा कहाँ गई? काव कहत है हियाँ? हियाँ दिल्ली में इतनी गर्मी पड़त है, हियाँ, हियाँ, हियाँ। अम्मा कहाँ गई? सासू अम्मा का टेंशन जिन लिया, हम पूछ लेबे। का पूछ लेबू? महतरिया कबो आवे दिहिस कि अउबे करबू हियाँ? घर में कउनो काम धंधा नाहीं है, आ चली यहाँ दिल्ली घूमिहै। वहीं रहा हुआँ गाँवन में, तनिक हवा पानी लागे, जाओ चली जाओ नैहरे घूमि आओ। हियाँ दिल्ली आवे, आऊ जिन घूमे। देखा था भला, तू खुदे नहीं चाहता है कि हम आई दिल्ली में घूमी। लड़कवन कहा करत है कि हम पापा के लगे दिल्ली में जाबे, त शहर हमहू जाब, लेकिन मजाल है तू घुमाई दे कब्बो। छोटकी बड़की मझली कहाँ है तीनों जनी? हे यहाँ हमरे लगे। वाह, अम्मा बुलावत यहाँ जा, फोने बतलाते जिन परी रहा। अम्मा बुलावत यहाँ जा, कउनो काम होई। अम्मा के बोल बड़ी जल्दी सुन लेहन पूत। हम जौन इतनी देर से प्रवचन दे रही, हमार बात न सुनी है। अब का जानी बुढ़िया का कौन खजुली मची। कहाँ गए रे तीनों मिली? आई थे बुढ़ंचा, आई थे। इनके बुढ़िया के बैठे रहाइस नहीं होता। न खुद कबो बैठिस न हमका सब बैठे दिहिस। दिमाग में आवा होई कौनो काम। नौकरानी समझी है, नौकरानी। बियाह कइके रानी बनाए के लाइन। बुढ़ंचो बनाए दिहिन नौकरानी। बैठी तीनों को तीनों बखरी गांठ रही। अब भूसा ढोए के परा है। ये नहीं कि तीनों जनी जाए के ढोए लेवत जाए। मर गयो नानी तीनों के तीनों जनी। का है अम्मा, तनिक बोलाई हो? बहिनी, बुढ़िया से तनी नरमे में बात करो तबे ठिकाने रहत, नहीं बुढ़िया गरमे रहत हमेशा। का है सासू अम्मा, बोलायो हो का? होई कौनो काम तब्बे बोलाई नहीं, बिना कामे के तो एन बोलाई है ना। और का हियाँ जलेबी बांट रही जौन तो बोलाई है तीनों जनी के। जा चली जा तीनों जनी भूसा ढोए ले आवा, नहीं तो हवा आवत गया उड़ उड़ जाता है भूसा।